बड़की जीजी, या तो धमाल कइ देहलू हमार बड़की जीजी, का बतइबे करी हमार बड़की जीजी, दखिनहा जीजी के बकरी बेच के कहिए से हमार बड़की जीजी अंडा रोल, अमलेट, पिज्जा, चाउमीन, अंडा चाउमीन कहिए से खाए के मन करत रहल है। आज हमार बड़की जीजी तू तो हमरे मन का सरधा पुराए देहलू है, दखिनहो जीजी के उह बकरी बेच के। सिलो बो, सिलो बो ले ललकी भतार काटी, आ दखिनहिया के जनबे करेली पाँच हाथ के कान रहाला, 1 किलोमीटर दूरवै से सुनि लेले। तुहू भतार काटी हऊ, पकड़ावे के चक्कर में हऊ का? खइले से मतलब बाय? हाँ, अपनी जीभ चटका ले, आज मजगारी से ठूसी लिया। अरे हाँ, त आज हम त मजा आ जाई ललकी, का बतइबे करी हम। आज ऐसन मौका मिलल बा, फिर दोबारा मौका नाई मिली। वाह, हमार बड़की जीजी, एकर खुशबुआ केतना बढ़िया बा अंडा चाउमीनिया के। अरे हमार बड़की जीजी, सब कहल कि पार्सलवा वाले नाई सही देते। देखत हो हमार बड़की जीजी, आज पार्सल से ऑनलाइन से आयल बाय, केतना नीक गम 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 महकत बाय हमार बड़की जीजी। हमार त ऐसे अब रोज रोज खाए के मन करी। सही में रे ललकी, वाह, एकर कउनो जवाब नाई बाटे। आज चाइनीज सामान खाए के एकदम से हमार दिल खुश होई गयल। का कही जाए, पैसा कौड़ी के जुगाड़े नाई होत रहल, मन कहिए से कहत रहल। का करी बहिनी लोगन, आज मौका भेटाई गयल रहल, दखिनहिया गइल बजारे। हमार बड़की जीजी, दखिनहो जीजी जानी नाई पइहे कि हमार बकरिया कहाँ गइली। का करी बहिनी लोगन, एक बकरी से अगर एतना हमें खाए के मिल जात बा, त का भइल? ई हमार बड़की जीजी, चली अब हमने छेड़ी चोर बनी चलल जाई। हाँ, हमार बड़की जीजी अपने मन का सब बकरी छोड़ के खदेर देला, वही मन से हमार बड़की जीजी एक एक ठी चोराए के आ बेच के आ खाबे हमने चाउमीन, अंडा रोल, पिज्जा खाए ले जाई ऑर्डर कइ के। ए भतार काटियो, आज जौन अगवा परोसल बा, पहिले ओके चट करा, नहीं त का पता आ जाई दखिनहिया त जान लिया खटिया खड़ा बिस्तरा गोल, त समझ ही जाई कि अन्हन के लगी एको फुटही चवन्नी नाई रहती, त एतना कुल कहाँ से मंगाई के खाती है नी, तुरंत दखिनहिया के हमरे तोहरे पे शक जाई, ई जान लिया ललका बहिनी। हाँ, त जौन काम करे के बा बहुत सावधानी और हाथ के सफाई से करे के बाय, केहू के कानो कान खबर नाई पहुँचे के चाही कि हमने हे बकरिया चोराई के बेच के ई कुल कांड करत बाटी। आ का करी बहिनी लोगन, जिभिया पेट के चलते मनई कुल करे ने। तहा लोगन देखत है बहिनी लोगन, तहा लोगन ने बताया, नहीं तो जानबे करेला दखिनहिया के। बाह झगड़ा हुआ बहिनी लोगन, बाह झगड़ा हुआ, एतना झगड़ा करी, एतना झगड़ा करी हमन से, जेतना कुल खइले पियले रहब कुल बहरे आ जाई। तेकर नाते हमार बहिनी लोगन, तहा लोगन चुपाई मारे रह्या, देख लिया आ चुप मार के परल रह्या। अम्मा, ए अम्मा, बड़की जीजी, ए ललका बहिनी, कहाँ हऊ? नाई सुनात बा? ए हमारी अम्मा, इधर ही हमार बकरिया आइली है। ना लगत बा केहू घर में का, चल के घर में झांकी देखी कि है कि ना है। अरे हमार बड़की जीजी, अब ई का होई? अब का करी हमार बड़की जीजी? ये हमार बड़की जीजी, आपन साड़िया खोल के अब ओढ़ाए द घरवा पियनवा पी, आ दखिनहा जीजी के बगल घर में हल हिले मनी है नाई। अरे हमार बड़की जीजी, अब का होई? अरे हमरे मैया रे मैया रे, हमार जियरा हुकुर धुकुर करत बा बड़की जीजी। चुप भतार काटी, नहीं ते त तो औरो हल्ला का के चना नहीं दी। चुप रह भतार काटी, रुक हम जाए के बाहर मामिला संभारत बाटी। अरे हमार बड़की जीजी, हमार मतिया मराई गई रहली है। अरे हमार बड़की जीजी, ई चाउमीन, पिज्जा, अंडा रोल के चक्कर में हमार बड़की जीजी, हम भुलाइए गईनी है कि हम इतने खतरनाक मेहरारू से बाझत बाटी। अरे हमार बड़की जीजी, बकरी चोरावे के बहुत बड़ा केस कानून हवे। अरे हमार बड़की जीजी, अब हमन के ऊपर मुकदमा जारी हो जाई। अरे हमार बड़की जीजी, रोज रोज थाना का चक्कर काटे के पड़ी। अरे मोरे मैया रे मैया। चुप भतार काटी चुप, एकदम से चुप, एक आवाज ही ना निकले के चाहे मुंह से। भतार काटियो, आइल बाटू कारण कह के रोज रोज जनावे भतार काटियो कि हम ही बकरिया बेची है, जेके नाई शक होवे के रही वहू के शक हो जाई भतार काटियो। तुहू जवन हो भतार काटी, हमरो मतिया मराई गई लालिए जवन के तुहे शामिल कइल हनी हमें। अरे हमार बड़की जीजी, हम का करी हो हमार बड़की जीजी, हम तो जेलिया में जाई के बंद होई जाबे। हमरे तो झिनकुआ का पापा दूसर मेहरारू ले आई है हो हमरे बड़की जीजी। अब आई हमार सवतनिया हमरे करेजवा पे मूंगी दर्री। अरे मोरे दादा रे दादा रे मोरे बड़की जीजी। अरे आज चाउमीनिया, पिज्जा, बर्गरवा, अंडा छोटकी जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी, अरे मोरे मैया रे मैया, मोरे चक्कर आवत हमार बड़की जिज्जी, मोरे बेहोश होइ जाबो। अरे हमार बड़की जिज्जी, पानी, पानी हमार बड़की जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी, पानी, पानी, पानी। ई भतार काटी केतनी बड़ी नौटंकी बाज बाय कलिया छलिया। ई तो लगत बाय रोए धोए के बहिनी लोगन निकरि लेई। आ हमही होबे अपने झिनकुआ के पापा से बेगाना। अब हम काव करी दादा रे दादा। लेवा कुली जबली दखिनहिया घर में हालत बा कुली चाटी पोछी नाई। अरे बहिनी, इतना जल्दी त खाऊ नाई पाइब, काव करी, हमरे एको समझे में नाई आवत बाय। अरे हमरे बड़की जिज्जी, जब जानती बाटू हमन लोगन के चोरिया नाई सुफल होत हमार बड़की जिज्जी, त काहे बार बार चोरिया में हथवा डारैलू हो बड़की जिज्जी? बड़की जिज्जी, आय घरा में से रोवे गावे के काहे आवाज आवत है? दादा रे दादा, कुछ होई गयल बाय का ललका बहिनी के आ बड़की जिज्जी के? ई कारण का काहे रोवत हैं? दादा रे दादा, बकरी हमार हेराइल है आ रोवे के हमें चाही, त उल्टा ही यहाँ लोगन कारण कह के रोवत बाटिन। आ का भयल? रुक जा, पूछल है, पता चली बहिनी लोगन अबे। अरे मोरे दादा रे दादा, ई बारहो व्यंजन का पकवान खूब बाकायदे से सजाल बाय। बड़की जिज्जी के कौनो लॉटरी वोटरी लग गइल का? बड़की जिज्जी ललका बहिनी मिलके पार्टी करती बाटिन, आ मोके बतइबे नाई कइनी। ई काहे लेकिन ती इतना रोए रोए के पार्टी होत बाय? ई दादा रे दादा, कवन पार्टी पउआ बाय कि रोवती गावती हईन? आ काहे हमें नाई बलौनी? रुक जा, बड़की जिज्जी से खबर लेत बाटी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ई नीक काम तो तू नाई कइलू हमार बड़की जिज्जी, ई कवन तू काम कइलू हमार बड़की जिज्जी? अरे जा हमार बड़की जिज्जी, इतनी बड़ी देहिया के लाज शरम ही कैला हमार बड़की जिज्जी, ऐसन काम तुहे नाई अकेले अकेले करे के चाहत रहल है। तू का सोचलू हमार बड़की जिज्जी, हम नाई पता चली ऐसन ऐसन कामवा करबू तू? अरे हमार बड़की जिज्जी ने सोचा कि केतनो बड़ा कांड करइबू पता नाई चली। हम सुन के पता कई लेवे वाला ही हमार बड़की जिज्जी, तू जवन कांड करैलू। लगत बाय बहिनी लोगन एके पता चल गइल कि बकरिया हमही चोरवले बाटी। त एक काम करी बहिनी लोगन, माफी पहिले में मांग ली, आ नहीं त कहीं केस ओस कई देई त बहिनी लोगन बहुत विधिवत से फंसी जाबे। अरे मोर दखिनैया, त तो मोर निक्का प्यारी बहिनिया मझिलकी बाटी, मोके माफ कई दे। का करो, का करो दखिनैया, जनबे करैली मैं अपने यही जीभिया से बड़ा मजबूर हूँ, नहीं तो तोर बकरिया नाई चोराई के बेचले होतो। अरे दखिनैया, मैं सोचत रहनो है कि बकरिया नाई बेचो लगी त का करो, इहे जीभिया बेचवाई देहले, इहे पिज्जा अंडा रोलवा, इहे चाउमीनिया बिकवावला है। ये देख लिया बहिनी लोगन, हम तो पटिया के कहत रहनी कि बगर हमारे के पार्टी बड़की जिज्जी करथिन, ई तो बड़की जिज्जी अपने कबूल देहनी कि हमार बकरिया इहे चोराई के बेचनी। अरे मोरे दादा रे दादा, मैं कहियो सोचले रहनु कि मोर बड़की जिज्जी ऐसन करिहैं। रुक जा, बतावत हूँ। माफी के कहत हऊ हमार बड़की जिज्जी, माफी नाई तहा लोगन के मिली। हम चलत बाटी थाने और रिपोर्ट दर्ज करवाइब ललका बहिनी के नाए, तोहरे नाए और तोहरे बूढ़ा के नाए। आ जानी ला कुली मेहरारून के हम जेल के अंदर बंद करवाई देब। हे देख लिया बहिनी लोगन, चाउमीन, पिज्जा, अंडा रोल, बर्गर के खातिर हमार बकरी बिक गईली। एतना यहाँ लोगन के जीभी नाई मान के भयल। का बताई हमार बहिनी लोगन, हमार बकरिया एक महीना के बाद बच्चा देवे वाली रहली है। हमार बकरिया एक दाई में तीन बच्चा देती रहली है। आई कानी केतने में बेची देहनी ने भतरन काटी। अरे मोरे दादा रे दादा, एतनी बड़ी चट्टनिया हऊ हमार बड़की जिज्जी, तू ये बकरिया करिया चोराई के बेची देबू? अरे हमार बड़की जिज्जी, जा, जा हमार बड़की जिज्जी, तोहसे एकदम नाई उम्मीद रहल कि तू ऐसन काम करबू। देख ला बहिनी लोगन, गौर से देखा, मीडिया पेपर में छपवाए दिया, अखबार में देखाए दिया, न्यूज चैनल में देखाए दिया, यह बकरी चोर हईन, यह बड़की जिज्जी देखा अपने मुँहे से बयान कईनी है। करिए मोटकनवा भैंसिया, रे दादा रे दादा, पेट लेली बाटी कि इंडिया के गेट लेली बाटी। अरे मोरे मैया रे मैया, करे तोन्हे केतना ठुसबा यही पेटवा में। ओह रे दादा रे दादा, केतना बार मना कइले बाटी, बाहरी चीज मत खायल करा, कुन्हे तलल भूजल, लेकिन तोन्हे हमार बात नाई मनता। ऐ दखिनहिया काहे बड़ा रबियाती, तउआती, चटियाती बाय। हे बूढ़ा, अपने ओई पतोहिया से पूछी ला, केतना काला कारनामा करे बाटिन तोहर पतोहिए। अरे बतावा लायक काम करे बाटिन कि बताई, हमार बकरिया चोराई के बेच के देखाई जनी खाती ठूसती बाटिन। अरे खातू बाटिन नाई कि एक आध प्लेट ले दखिनहिया, हमें खियावतो नाई है, हमारे बतावा लोगन बहिनी बकरी के बेच के पैसा के खाती है। खाइ ले दखिनैया, खाइ ले, तही खाइ ले कुली, हमें नाई कुछ खाबे, खाइ ले, लेकिन टिपा टिप घर के बाहरे नाई जाए के चाही दखिनैया, नाई त बहुत बेइज्जती बदनामी होई। तोरे गोड़वा गिरत बाटी, माफ कइ दे एक दाई, हम तोके दूसर बकरी खरीद के लाई के दइ देबे। का रे भतरा काटी ले ले, दूनो नानी माई ले ले, तोन्हन की है अब करइ के रहि गल, का रे आजी काकी मौसी ले ले। अरे मोर मैया रे मैया, तोन्हने मरबा मोर नकिया कनवा कटाई के एकदम बेइज्जती कइ के पूरा गौवा टोलवा महलवा में धइ देबा। अरे जे सुनी फलाने के पतोहिया बकरी चोरी है न, रे मैया रे मैया, हमार तब शरम के मारे मुड़वा धंसि जाई। ए दखिनहा जीजी, पक्का, पक्का वादा करत हई हमार दखिनहा जीजी, तुहें बकरिया वापिस कइ उठी, लेकिन त गौवा में बेइज्जती मति करवावा। आवा तुहूँ खाए ले आवा या बूढ़ा आवा, सब जने साथे में पार्टी कइ लेवल जाई। ठीक बाय, देत बाटी मोहलती, बस 2 दिन का मोहलत देत बाटी, 2 दिन के अंदर में हमार बकरी हमरे दुआरे होवे के चाही, नहीं तुहें आपन समझ लिहे। ठीक बाय, हम चलत बाटी आपन खा पिया, खा हमरे बकरी के बेच के पैसा के कुली निकरी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।